बनवा के दे रहे, हमार बुढ़वा बनवा के देबा। हम एक थान ना दे सकित, एक ठे उठा के, नहीं तो चोटिनिया आवे ना, एक ठे लहकी मुनी ना दे सकित तोके। तो का देखावे बिदा चढ़ाए देहे रहू? तब जिन चढ़ाए होतू, वैसे हमरे जवन रहत हम उहे पहिन के आए होइत, का देखावे के नाते चढ़ाए दू? हमरे बुढ़ऊ कमाई रहा, हम जब मर्जी ले लेब, जब मर्जी दे दिए। हाँ, हमार भतार तो खोल के घूमत रहन, कमाए कमाए, कहाँ दूसरे मेहरी के देत रहन का? अब काहे बनवौती अपने भतार कमाई? हम मना करे, सारी कमाई तहीं के लायक भरत बा। हाँ, हमें भरत हन, जवन बुढ़ऊ हन कुल बैंक में ले लेत बाटन, हर महीने पेमेंट मिले से पहिले फोन लगाए देत हन, हाँ, पैसा भेज दे, कर्जा देवे क बियाहे के। और कर्जा बियाहे के कर्जा हमार भतार बाटे, और गहना गुरिया जौन चढ़ाए हैं इनका, इन माई चढ़ाए घूमे। अरे बहनी, तोप ले, आज बट्टा रखा रखा। देबू कि नाय? का देब? दई दा, बड़की दीदियो क उतार लेहे हमरो। तोहरे लाज ना लागत बुढ़ाई बेर, अब हमने क उमर समय हो पहिने के। आजकल जमाना बहुत खराब बा, हम देब ना अपन, एक्कौ थान न देब, एक्कौ थान। अरे हम बुढ़ाए गए, गहना तोका दई दे, हम ना पहिरब गहना। नाही, नाही, तू कहाँ बुढ़ान हो भाई, तू तो 16 साल के बिटिहनी बाटू एकदम। चार ठे लवंडा तोहरे आगे पीछे टहरत हैं। हमने तो बुढ़िया है, हमने तोहार सास है, तू हमार पतोह हऊ। ए, तो ढेर जिन बोला, अपने बुढ़वा के नजर में बहिन हम बिटिहनिए है, बिटिहनिए। बुढ़वा देखनी कहाँ कहाँ मुँह मारत हो, ध्यान देते और पता न का करतीन, इतना सज सवर के देखौतीन। ना देबू? नाही, हम देब ना। आवा बनाई सरवसी से खा। ऊपर भाई बाप। निमक रे चला जा। आए रहिन गहना मा। हम बतावा बूढ़ है, हमें क्यों कही हम बूढ़ है? ओहो बहिनी हम बूढ़ है। अबहीं हमार मनसेधू सारे बा। अरे मोरी माई, मोरी गुड़वा मके। अरे मोरी माई रे, कहीं मोर गहनवा नहीं गिरा रे। माई रे, बताइए। देख मोर गहनवा कवन लइ गे रे। अरे मोरी माई हो, मोर बुढ़वा बनवाए रहा रे। अरे मोर गहनवा कवन लइ गे रे। अरे मोर गहनवा कवन लइ गे, देख मोर गहनवा ना। अरे खटियवा तो कैसन खेतवा में ले चली आए बाटू। गोड़वा में ना बा। ला, ला। कुल गहना पहिन के सोई रहो। हाँ, कुल पहिन के और टंगरा पसार के सोवा, और टंगरा पसार के सोवा। गहनवा कौन लइ रे? और खटिया खेते में लइ चला, नहीं पता है भैंसिया को ना चला। हम मोटका भैंसी अरे खूब गरम है। दरुआ तो ना पिए रही बाबू, ये बस अरे, मोर बुढ़वा बनवा रहा, अरे, तोने पचर पचर नींद करा। अरे, काहे ना पचर पचर, जिंदगी भर गहना छोड़ लू, अब छोड़ के लइ लू, अभी पचर पचर। भले, जैसे संगे तैसे होत है। हे बहिनी, अरे, ले, माई हो। अब चुप रहा, चुप रहा, अब तो कुल बिलवाए तो हूँ। लागे रे। ये पता तोर हरवा रहा मोर। हमार हरवा रहा। मोटकी काल पहिनत रही, मारी हम कहे, "हम्मर दई दे हरवा, हम जाब नइहरे।" कलिए चला जाते रे, अरे मोर बुढ़वा बनवाए रहा। ऐसन सास ना बाटी, जैसन इन मोटको बाटी बाटी। तोने हमारा गहना किन दे रे, तोने हमें कोसा था यार। देख, हम मोटका भैंसिया लुटवाइन अपना और हमने जाता। अगर देख लेब जौनी दिन ने, जौनी दिन देख लेब, मारब ओकर गड़िया फाट जाई। अरे राम रे, हाउ कौन मेहरारू आवत बा? आई हो दादा, हई लहंगा ओहंगा पहिर के आवत बा, कवन मेहरारू बाटे? अरे जाई तनी देखी तो, देखी कवन है। ऐसन तो दुलहिन कबो देखा न, एक ठे दुलहिन बा। जाई। हे अम्मा। क्या? कहाँ थे, कहाँ हेराए जात हो? तनी जल्दी जल्दी बढ़िया चला। चलत है। ना कहीं ना अपने बेटवा के कह दे लियाए चले, लियाए चले। तो चलत हन पैदल, जे देखे वो हँसे। और पहिन ले हैं लहंगा चुनरी। रहा घूमे तोर भतरा। हाँ। हम घेरत रहे ना, मने तू ही बढ़ाई के रखे हऊ ना तो घूमबे ना करी हैं। चल, एक एकलौते बेटवा का भत घूमी तो। हे अम्मा, कुल छोड़ा, हे तनी पोतिया के अपने पकड़ ला, हमारे एकदम हथवा कटे लाग बाटे। ला, ला, ला। अरे राम रे राम, ला, ला। 72 ठे पैदा करे हो, मैं नहीं लूंगी, मेरा ब्यूटी खराब हो जाएगा, ठीक है? अरे बाप रे, देसी मुर्गी बिलैतिया बोल, वही हाल बा तोहार। हे दुल्हन। चार दिन में गोबरा को हिल्ला में रही ना, आज बन गया है अरे तनी स्टैंडर्ड। तनी सही से बोला कर। अच्छा, ला, हे झोलवा पकड़ ला। झोला ला, लेके चलो, मैं नहीं लेके चलूंगी इसको, मेरा मेकअप खराब हो जाएगा, सब लोग कहेंगे देखने में इतनी स्मार्ट है ये, और ये सब क्या लेके जा रही है? चलो लेके चलो, ऐसा चलो फटाफट। लागत हउए जैसे लागत तू चलत हऊ, मैम कत्तो खाऊ, हम तोहार चेला नौकर हई, तोरे आगे दुम हिलावत हई। चला। चल, हे दुल्हनिया। का? हे दे, अपने नैहरवा चली ने, हाँ। खूब लंबा लंबा फेंकी। का लंबा लंबा फेंकत? खड़ी हिंदी। अरे राम रे, उतर रे, उतर, उतर, तनी तहु पैदल चल। ए, कहाँ जात हऊ हो दुल्हन? ई खड़ी रहा। ले, रास्ते में टोक दू, पता न केस पड़े, केस ना पड़े रास्ता में। यही के बा हो? अरे, मेरी सासू अम्मा हैं। और का? निहारा जिन, नजर देबू त ही रास्ता में टिपुक जइहैं त हम कैसे लेके जाब नहीं ढोइ ढाई के? बाप रे बाप रे, हे भगवान, आग लागे ऐसन बुढ़ाई पे। बतावा ला अपन।